हो, हमरा ललका नंदिया ना दिखाई दिहिस दादा, दोनों मिलिया। हाँ जिज्जी, अब और कौनो त्योहार होत, रक्षाबंधन होत ना, और खिचड़ी उचड़ी होत, एकादशी उदशी होत ना, तो लब दने दिखाई दियत बिना बुलावे, हाँ। आ देखा जिज्जी, गाँव भर के मनई, दुनियादारी के मनई आ गए, और नहीं दोनों दो मिले के छोड़ के। हे जिज्जी, लगाओ फोनवा लगाओ, देखा कहाँ रह गई उनके लोग। नेवता देवे परी ला तो ना लगता का। हेलो दीदी, हाँ, का भे? का भे का जानतू नहीं, कनिया स्टेटस लगाए रहन, गणपति जी बैठा है ना, तो भंडारा है आज, बहुते काम है। तहरे लोग के कार्ड लेके आई का? अब बोलाइबू तबे तो आइब कि वैसे आ जाई मुंह उठाए के। आवा कुल आड़ पड़ोसी ई सब खात है, न्योता दिए है ई सबके, नात रिश्तेदार सब आए बाटे। अतना कुल खाना बनावे परत है, अतना कुल काम बा, काव काव करी। अइबू करवाई लिहू थोड़ा काम और विध विदाई ले लिहू। हाँ, तो उ ले लेबे करा, उ तो हमार हक हो। का हो, आड़ पड़ोसी के रोज खियावत हू। अच्छा, ठीक बाटा, तैयार होइके आवा अबे, ठीक बाटा? हाँ, हमरे लगे बहुते काम बाटे, फुर्सत कबो नहीं बाटे, हाँ। अच्छा, ठीक है, आइत है। अपने दीदिया के लिए आइलू, फोन करे ना उनके लगे, सपरी वही है। ठीक बाटे, बाय। हाँ, नहीं के राम जाने, फोनवा इन्हन का लगा करे बेकार बाटे, एकदम धाई लिया तेन घुघुआई के एन्ने, हाँ। आवे दे जीजी, आवे दे, नहीं ना, काम करवाए करवाए थकाए डाले, तो हमारा नाम है ललका देवी नहीं, हाँ जीजी। जीजी जाने तो एक जन का पोछा में लगवा दी, एक जन का बर्तन माजे में लगवा दिया, हाँ। बर्तन पोछा मार लिए तो झाड़ू मारिए और फिर खाना वाना बनाइए, हाँ, सब्जी उब्जी काटिए, मदद तो करिए कुछ। अरे हरजा कटवा कहीं ना, हाँ, कि गाड़ी वाड़ी कराए दे, हाँ, इतना तेज धूप होत बाटे कि का बताई हम, राम रे राम। अरे दीदी ते, दीदी नमस्ते। हाँ, गोड़ा ना रख सकतू। मौसी पा लागी, खुश रहा। हाँ, करिया सावर होइगा बा तहर बिटी बाई। ए बिट्टी, पैसा मांग लिए जब जाए लगी है ना। का रे मम्मी, एक ठो गाड़ी ना कह सकता, इतना तेज धूप लागत है, पैदल रहता था। अरे बाप रे बाप, तहार बाप दारू पी पी उल्टा रहा था। ऐसी नहीं कहू कि पापा गाड़ी कह दिया। अरे चुप रे बहिनिया, ते तो करकराई है था, ते तो नैहरवा करकरात रहे, ससुरिया करकरात रहे, तो करकरावा पर ना आइगे का? चार हाथ मने देखा था इनको, हाँ? तनी धीरे बोल। का कही ने हमरा कटवा लग, 2000 पुतवा लगा, जे कुछ करिए ना, हमरे लग आपस के मामला, हमरे लग चाहे जन करी, हाँ? अरे चुप रहा दादा, भंडारा करे जात हऊ त ई कुल कौन मेर बात करत हऊ? जाना था मौसी, पापा कैसा गरियावत है ना, तबे यूं गरियावत है इन्हें का सबका। का रे, ऐसा बोलबे हरदम? का रे दीदी, अकेलिए जाए वाला रहे का? हमें नाय बताए। अरे तो हम कैसे कह दी, हमरे घरे होते तो कहबा करते ने। भौजी फोन नाय करे रही का? करे तो रही, कहत रही अपने बड़ी बहन के भी बुलाए लाऊ। आए है नैहरे, चलब ऐस करब कि लड़का पड़का लइका जाब संभाले को एक झंडा सा। तब का दीदी मजा आई। केला वाला ना झोरा तो हम नाई लाए है, लेकिन कौनो जुगाड़ वहीं बनाई लिए बा, हाँ। अरे बहिनिया, ये बहाना बैग इही में रख लिया जाए, फिर आधी आधी बांट लेवा जाए, हाँ। नहीं बिटिया, यान का बात जिन रखा, हाँ, ये लाई लेती, लेके चली जाती ना। जाने तो हमार अच्छी बहिन है, अबहिन तक तो हमार ख्याल रखा था। का रे, का? 300 का हम साड़ी लिए ही मुँह पोछा था हमार। अपने नीलल झावर पहने वही पछते नहीं। 300 का हो कि चाचा से मांग के पहने हो? ल्या, होई गया बेइज्जती। मने तोहरा सड़ियो नहीं जुहा था। आ चली, बहुत तेज घाम निकल गया है। घाम तो निकल गया है, लेकिन चला बैठ के वहीं केला वाला खूब खावा जाई, चापा जाई, हाँ। तब मने कहा नहीं, आन के दाना तान से खा, मर जा लेकिन परवाह नहीं। हाँ, चल रे, चल, चल, जल्दी करिया, ठीक, चल। आहा, कितना मस्त हवा बहत है। माई आई गए। नमस्ते माई। नमस्ते माई। नमस्ते नानी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते माई। नमस्ते वे कहबो कि कमो दतवा करबो दादा, हमार पतोह 5 बजे छुट्टी है, कुल तैयारी करत है भंडारा का, हाँ। तोहरे लग के और पहिने नाई आवे के रहा, जब गणेश जी बैठा रही ना, हाँ? माई, हमरे लग के कुछ पते नाई रहा, कौनो होशे खबर नाई रहा, तो कैसे आ जाई, बतावा तो तू ही। और ना तू बतइबो करे कि फोनवा कई के किला बताई दी एक बार। अच्छा, चला जा, आधा पतोहिया बहारे बाटे, आधा बहारे के बाटे, जा बहार लिया। और बर्तन वर्तन वैसे बाटे, जा माजा। ये देखा था माई, जैसे आई ना, ना पानी पूछू, ना दाना पूछू, सीधे कमे बताई दू कि काव करे बाटे, काव नहीं करे बाटे, हाँ? मने हमरे लगे काम करे आए है माई, हाँ? अरे बचिया, ओनने वैसे थकी हारी है बेचारी, है, दिना भर काम करत है, ये का बताई, कैसे बताई उन्हन के, चल धरा पी ले पनिया। हाँ, हाँ, माई, बिटिया के ना महा, पतोह के महा सिर्फ, हाँ, पतोहिया निकलिए जब बदिया में ना, तब पता चली, हाँ। एक दिन दुइये दिन काम सिर्फ करे के रहत है, उही में इनका लोग थक जात है तो का करे के है, हाँ, फिर आरामे तो करे के बाटे। एक दुइये दिन करे के बाटे ना, लेकिन इन्हन थोर नाई करेन बिटिया, हाँ, बहुते काम करे है ना। एक दिन दुइये दिन का, इन्हें तो रोजे बहुते काम कराथिन, बेचारी थक जाथिन।